अरे मोरी माई रे। अरे हमार अम्मा, इतना दिन बाद तो हमरे ससुरारी आयो। अरे देखा भगवान का कई दिन तोहरे साथे। अरे दीदी, अब का होई? हमरे ठंडी बुखार छोड़िस, तब अम्मा का पकड़ लिहिस। हम तो कुछ ज्यादा झेल लिहन। अब अम्मा तो बूढ़ पुरनिया मनई हुए, ये ठंडिया कैसे झेल पइहैं? हम तो डरात हई दीदी, कहूँ कुछ होई ना जाए अपने अम्मा का। चली ना जाई गाय बजाई के यही ठंडिया मा। अरे ललकी बहिनी, ऐसा ना कहे चाही। अम्मा भाई इतना जल्दी ना मरी जइहैं आपन। अरे वो तो इतना जोर के ठंडिया होती बा जान, वह ठंडिया पकड़ ले बा अम्मा का। अरे मोरी मैया, अरे राम हो। हे ठंडी महारानी, बहुत बढ़िया टाइम पे हमरे बूढ़ा तू पकड़े हा। हम तो कहत हई ठंडी माई, नया साल आवस पहिले इनका उठाइ लिया हमरे बूढ़ा के। हाँ, तेरही के व्यवस्था होइ जाए जौनी हमार। बड़ा दिन होइ के तेरही के नेवता नाय कहूँ खाए के मिला। ये नहीं हमार बूढ़ा चली जाती तब। का कहता चुलबुला के बप्पा? अरे चुलबुला के माई, हम कहाँ काव कहत हई। हम तो बस यह भगवान से मनावत रहन कि जल्दी से हमार बूढ़ा ठिकाई जाए, चले फिरे लागे। अब यह देखा, इतना दिन बाद तो बूढ़ा हमरे घरे आए रहिन, औते भरे मुँह देखा बीमार होइ गइन। हमें तो बहुत दुख होत बारे चुलबुला के माई। पता नहीं कौन हमरे अम्मा के टोना लगाए दिस, औते भरे बीमार होइ गइन हमार अम्मा। अरे बहिनी, अरे गोई हो, अरे ले चला, ले चला, हमें अस्पताल में भर्ती करावा। अरे मोरी मैया हो, बहुत जोर से जोड़ी बुखार पकड़ ले बा। अरे ले चला गवई हो, जल्दी से अस्पताल ले चला, हमार सुई दवाई करवावा। अरे नहीं तो ठंडिया, ठंडिया उठाए ले जाए हमें। अरे वही तो हम चाहत है, जल्दी से तू टपका बूढ़ा और जल्दी से तेरही के नेवता खाए के मिले। अरे गवई हो, करे कहा है ऐसा बता कि नहीं? हाँ, हाँ, अम्मा, सुनत है, हम सुनत है, यहीं खड़ा है, तोहरे लगा है। अरे गवई हो, हम कहत है, ले चला वही जिला अस्पताल में हमें भर्ती करवाई दिया बेटवा। अरे मोरी मैया, ये ठंडी कौनो भरोसा नहीं ना। पिछली नहीं है वैसे हमरे गाँव में तीन बुढ़वा बुढ़िया उठिया रहे ठंडी में। ले चला बेटा, ले चला, हमें अस्पताल में भर्ती करवाई दिया। हाँ, ई तोहार रजाई गद्दा कौनो काम नाय करत बा। अरे मोरी मैया हो, पूरी देहिया हमार पाला होई गा बा ठंडी से। हथवा गोड़वा एकदम बर्फ होई गा बा। अरे, देहिया खर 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 कांपत बा। आ मुड़वा हमार पूरा गनगनात बा। अरे मोरी मैया। अरे मोरी माई, ठंडिया का हो, हमरे अम्मा के दिमाग ऑफ तो नाय चढ़ी गए बा। ए दीदी जानू, अब दिया ना करा, अब फोन करके एम्बुलेंस बुलावा। हाँ, नहीं तो दिमाग ऑफ ठंडिया घुसरी जाए, तो जान लिया अम्मा के बचब मुश्किल ही रहे। जीजस कह दिया जल्दी से एम्बुलेंस बुलावे, और ले चल के अम्मा के जिला अस्पताल में भर्ती करवावे। अरे चुलबुला के बप्पा, हे चुलबुला के बप्पा, अब देर ना करा, जल्दी से एम्बुलेंस बुलावा, ले चला अम्मा के जिला अस्पताल में भर्ती करवावा जाने। ई ठंडी कौनो भरोसा ना आई ना, जल्दी से एम्बुलेंस बुलावा चुलबुला के बप्पा। अरे मटका, बूढ़ा मरत है तो मरा ही ना देते का, एम्बुलेंस और जिला अस्पताल में ले चल के भर्ती कराउबू? अब जितना जिए के रहे, जी लिहिन बूढ़ा अपन जिंदगी, अब इनका मौत के टाइम I गए बा। का कहा? का कहा? अरे चुलबुला के माई, हम यह कहत रहन कि सही कहत है ते, अब टाइम I गा बा, अम्मा के अब देर नाय करे के चाहिए, ले चलत है, एम्बुलेंस वाला फोन करत है, ले चलिए अभी भर्ती करवाई। हाँ, जल्दी से बुलावा, खड़े खड़े ताका ना। हाँ, रह जा, बुलावत है, बुलावत है एम्बुलेंस। ए, कहाँ गा एम्बुलेंस वाला नंबर बा? अरे बेटवा, जल्दी करा। अरे मोरी मैया हो, इतनी ठंडी तो हमें कभौ नाय पकड़े रही। अरे अम्मा, तू चिंता ना करा, तोका हम कुछ ना होए दियब। अब एम्बुलेंस बुलवावत है, ले चल के भर्ती करवाओ, तुहे बढ़िया दवाई सुई करवाओ। अरे ले चलो बच्ची जल्दी, देर ना करे रे। हेलो, हाँ एम्बुलेंस वाले भैया, अरे जल्दी चलावा भैया, यही हमारे घर हमारे बूढ़ा सीरियस हो गए हैं। हाँ हाँ, यही हग्गनपुर, हग्गनपुर गाँव में, बनवारी पाड़े नाव बा हमार, यही हमारे घरे आवा, अगवे घर बा हमार, जल्दी से आवा भाई, जल्दी से, बहुत इमरजेंसी बा। हाँ, बस आवत बा, एम्बुलेंस आवत बा, चिंता ना करा। अरे मोरी मैया हो। अरे ई का होइगा हो बनवारी बेटवा तोहरे बूढ़ा का? अरे का भवा हो बूढ़ा का? केस मार कहरती वहरती है? अरे यार छेदी काका, जूड़ी पकड़ लेहे बा यार, ठंडिया देखत ना है, हाँ? कल्हियाँ भाई पनिया जवन बरसा एक लहरा, खरखराए के वहीं छत सोए रहेन, वहीं इनका पकड़ ली ठंडी। तब से उठी ना है, वही खटिया परी है, गनगनाई एकदम खर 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 कांपती है। दो तीन ठी रजाई ओढ़ाए है, तब वहीं उनके देह में गर्मी ना आए। त एम्बुलेंस बलवाए है, अब एम्बुलेंस आवत है, लइ चल के भर्ती करवाओ जाने जिला अस्पताल में, अब लइ चल के वहीं सुई दवाई करवाओ, तो जाए कहूँ ठिकइहैं। अरे बनवारी बेटवा, तुहूँ सुई दवाई के चक्कर में परा है झूठ है। छेदी काका, हमें लागत बा बूढ़ा के जूड़ी बुखार पकड़े बा बहुत तगड़। हाँ, हाँ, तो देखते है बे सुखवा, ठंडी तो पकड़े न बा बूढ़ा की। जाने बनवारी बेटवा, ठंडी भगावे खाली एक्कै उपाय बा। हाँ, जानत है तो छेदी काका, अस्पताल में लइ जाए के परे, भर्ती करवाए के परे, तब जाए ठिकइहैं हमार बूढ़ा। अरे बात्या यार बनवारी, अस्पताल फस्पताल के चक्कर छोड़ा, ठंडी खाली एक्कै चीज से जात है। ओ का? अरे तपता और का, तपता बार के तपावा अपने बूढ़ा का, अब्बे देखा टनमनाए खड़ी होइ जइहैं। अरे समधी, आया तो। हाँ, हाँ, समधिन, अरे चिंता ना करा, बस अब्बे देखा 2 मिनट में तोहार ठंडी हम गायब करत हई। सुखे बेटा, जाके झूर झूर लकड़ी ले आ तो, ला तपता बार के तपाई बूढ़ा का, अब्बे देख सही होइ जाए। अच्छा ठीक बा, लावत है छेदी काका। हाँ जा, बढ़िया बढ़िया चैली झूर झूर लइके आओ, जल्दी से जा। फूंक सुखवा फूंक, तने लपलपाए के बढ़िया जराए, तब बूढ़ा के ठंडी जाए। अरे, का करत है बेटवा? अरे समधी, कहाँ गया सब? एम्बुलेंस वाला आया कि नहीं? अरे समधिन, चिंता ना करा, बस एम्बुलेंस फेम्बुलेंस के कौनो काम ना है ना। अब्बे देखा, 2 मिनट में तोहार ठंडी अब्बे गायब कइ दियत हई हम। हाँ, अब्बे देखे, 2 मिनट में तू उठ के खड़ी होइ जाबू, चंगी होइ जाबू, चले फिरे लगबू की। अरे समधी, ठीक कइ दिया, ई ठंडिया हमार देहिया में बहुत तेज लागत बा। अरे मोरी मैया। हाँ, चिंता ना करा, बस समधिन, बस 2 मिनट। फूंक सुखे बेटा, फूंक, फूंक, तेज से फूंक। हाँ, तेज फूंक। अरे सारे बुढ़वा, अरे रजइया पकड़ लीस रे, अगिया सारे। अरे सारे तो ना जिंदा है, हमरे बूढ़ा सारे मार डरा था, अरे। अरे, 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 बचा, बचा, अरे, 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 जिंदा है। ए, फुरा हो छेदी काका, सही कहत रहा। 2 मिनट में बूढ़ा अब्बे खड़ी होइ जइहैं टनाटन होइ के। चले फिरे छोड़ा, इन तो कूदे ही लागिन हो। मारू का, मारू का, हम बाल्टी भर के पानी लेके आवत हई। रह जा, हम तोका बताई। ए, सुखवा सारे चल भाग, ये सारे नहीं तो बनवरिया कुला बने सबका हिम बांट रही है।